खूब फरा बाटे, लेकिन बहुत छोट छोट है, का करी? अब मन कहत है, चाहे जो छोट हो चाहे बड़ा, तोड़त तो हइये। एको गिरतो ना बाटे। इससे एक जने यहाँ जीव उबिया गया है, जब तक गंधवा ना लेते ना तब तक मनते ना है। बतावा, कई दिन गेहूं माड़े होई गया, भूसा उठा के अंदर ना ले जात हैं कि धई दे। अब तब करत रहिहैं। अब भगवान घेर घार लगाए हैं, जब बरसे लगिहैं ना तब ये गिर गिर परिहैं इकट्ठे एक बैगे। मानो जीव उबिया गया है। हैं? कवन आई टिकोरवा तोड़ लेत है? बतावा ले, अबे बौर ना झरा गत के, इतनी भे टिकोरा ना भा, का जानी के दे आई है तोरत यहाँ का ना जनात है, अद्धा मारत यहाँ। इनसे सबसे हमार जान अकच्छ रहत है। इनका हमरे पेड़ मिला है तोरे का, चल इनका बताई था भाई हम इनका। पाती गिरत है, गिर जात। हाँ, हाँ, कैसे ये अद्धा मारत या हो तू? आय? आम तोड़त ही। तोहरा, तोहरे बाप लगाए हैं का, जौन आए है तोरे? अरे तोरे दे तू। तोरे कैसे दी? तोहरे इतनी मजाल, इतनी हिम्मत, केथा लाए बाऊ, बताओ अब इतना ना, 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 कौन सा आदमी ले बड़ा, बड़ा, देखा है, कहती है बड़ा। बड़ा, बड़ा हो, छोट, छोट हो, तोहरे बरे लगाए ही। अरे तोरे दे तो, तू पता ना का इतना तोरे चिल्लाती, ता पेड़वा ना चुक जाए। जब तोहार इतना राल जात हन तो बाजार से मंगा ले हो तू। चुप रहा, तहा पेड़वा ना चुक जाए, समझो, खिया ना रहता। पेड़वा हमार चुक जाए, खिया जाए ना खिया जाए, पेड़वा लगाई अपने बरे, जा तुहू लगाई ले, तुहू खा। बगल हो तू। केस बगल? जबरदस्ती आए है तू तोरबू? एक खबर ले लेते ही, ज्यादा जिन बोला इतना। एक खबर ना बे, सूधे मांग तू ना, ते खिया तो को चाट दे दे। तू आए है जबरदस्ती करही है, हैं? हमार मन कहा था बोला जी। केस मन? तोहरे जबरदस्ती है, मंगा ले बाजार से, तो इतना ढीढ़ा जाता है। आधा मारू जी ना ठीक होए ना का बता देत ही तो का भलवंसी तोहर ये इतना है। तोरे लाज शरम ना लाग हो कि से मारी में जौन अटा कुल चारों ओरी मनई देखत हा, तू आए के यहाँ मेहरारू होए के आधा मारत यहाँ पेड़े में के हमरे? देखत है? सब मनई देखत हा, गोहूँ कटत हा, चारू मनई बाटे, तोरे ओका हम का करी, जब मन कहत का करी? बिटिया हो, यहाँ का तू पतवा हुआ हो। हाँ, तोरे लाज शरम ना आइना, एको पैसा का। आए, आए, यहाँ हम तोरे, इतना इनका ढीढ़ा जात बाटे। का होता है वो? आ देखत तो है, हियाँ आए हन के लाज शरम ना, ना, अद्धा मार के हम आए, हम तोरत यहाँ जबरदस्ती बांध के। कही दिन। अरे तोहका ऐसा ना जनाए पड़ता है, बे बावरो ना झरा बाव के ढंग अब से। ही हम इनका झोटिया पकड़ के घेरा के ले जावे इनके बूढ़ा का गोरा। चुक जाता है इनके पूरा। भौजी हम ना डाल दे अपन हम हथवा। कहा थे चुक जाए, ना चुक जाए, नहीं बाढ़ है, मोटाई जाए, कौने हाथ, तोरे हाथे आई जाए, मो। अरे, खोरे में इनके पेड़वा चुक गा। हम कहते पेड़वा चुक जाए, अब एक ही अद्धा मारा दिया, एक साथे 10 गिरे, कौने काम करे बतावा? अरे, तोड़ा जाए यार, टिकोरत है यार। अरे यार, पागल भा यार। वैसे झर जाता है, ओकरे बिना नाही। झर जाए, हम गिर जाए। अरे, भौजी खाए के मन कहता, इतना मन कहता, तू तो देवर है, मया लागत है, लाए खरीद के दे दे, खवाए दे। असल में भौजी हमका तो घुमाई हम कहा थे, भौजी खाए के मन कहता, भैया के लगे गए, ले खियावे, का करे गए उनके लगे। चलते हैं, तोड़ ले, ज्यादा नहीं तोड़ा। शहर में कमाता है। बालमंसी ये है, देखा, अब ये तो चले जा ना, एक बात जाए तोरे बूढ़ा बुढ़ऊ तक का। एक आम ना गिरा, आके चौ, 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 चौ करे यहाँ। अरे, ऐसे हबे नहीं है यार। ये देखा था, जैसे पागल ही है, जबरदस्ती आए है बतलाए हमसे। जबरदस्ती का? तो आज तो आ गया हमारे पेड़ के तरे, आज के बाद आऊ जिन तू। चला हटा, तोरे टिकोरा तोहरे बारे ना आए ना। भौजी, थोड़े, थोड़े बात से लड़ाई लागा। अरे यार, बात व्यवहार वाली होत है, अब देखा कौन तरह बोल दिया है। उल्टा बोलत यहाँ, देख ले। अब मान लो ऐसो कह देती, मान लो दीदी हो कि बहनी हो, हमार मन कहत रहन आइ गे रहे हैं, हमका एक ही दू ठी दे दे। तू तो आँखी यहाँ अद्धा तोरत या चारों ओरी मनई काव कहिए देखिए, कहे फलाने पतोहिए गे रही आम तोरत। जौन तोरे उतना दूरी घरे जाती, सोची नहीं बे, तोड़ ली। तू हो या नहीं कोराई बोलबे, तू है चुगलखोर, हमका पता है। चुगलखोर ना, ज्यादा गुस्सा का हो रहा है बोले के, मान लो तो बोलत हाँ, चलो ठीक है, ले लीन एक ठी आम, तहा खियाई के पूरा पेड़। अरे आम खाए पेड़ खियात है। और का? कि आम चुके? अरे भौजी, इनके घरे सब वैसे बात है। जाए दा, चला तू बाजार चला दा, हमके पेड़ हाँ, आटे। तू जा। हाँ, जा, तू देवर भौजाई ला खियाया। 1-2 किलो मिली ला दे, हाँ, 4-5 किलो कराऊं दा, कैथा फोड़ दे, नोखे के नहीं पेड़ ना आना, चला, हाँ। दूसरे के तोड़ ले। नोखे के तना हम गिर गिर पारू हुआ के अधत मारत यह। ऐसे लागे तोहरे सब लगाई गए हूँ। तोड़त तो रहे, का करे मना करेला? हमार पेड़ा हम मना ना करबे। हाँ। अरे यार, दोनों जने घरे का ही भाई। अच्छा, घरे तू एकदम पगलाई के बाटा का? अरे यार, पहले बतावा था यार, तोहरे कहती बोली थी। हाँ, नहीं तो तोका देत रही का, जो उनके कहती बोला था। चलते ही तोड़। अरे रात मुँह न लग जाए, भौजी चला घरे ना। ये तो का, इनका करे। बिगड़ी जाए। एक ही तोड़ दे, ले ले। हमरे पता है यार, बेइज्जती बदनामी और हम जाए हमारे घरे। देखा तहा, तहार जेठउत लागे, इन्हीं के आगे तू मूड़ फेकारे खड़ी है, वो अद्धा मारा जाती है। ये शर्म लिहाज सब पी ले, इनका महतारी बाप सब दिन होई ना, यार, तिलोर खेले हैं ना, पेड़े ओड़े चढ़े जाने थे, वह आज क्या आवत बा। चला हटा, रहा दे। रहा देबे करा। चला उनके केन तोड़ ले। हाँ, जा, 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 भौजी तोड़ा, हम जाते, हमका तनी काम बा। तू आम तोड़बू, तू आम तोड़बू, इनके गोड़वा तोड़बू फिर अपने साथ। और का, हमरे घरे वाले बहुत आज के बाद आऊ जिन, देखा जिन परू हमरे पेड़। चला उनके संतोषाइन के तोड़ ले हो, चला। अरे, हाँ, जा। जाते तोड़ देते। जा, संतोषाइन के तोड़ा। बतावा ले। ई मेहरारू आ छुतेहरिया। एकर लखवाही करा। लखवाही में दवाई मारे है तो इतना बौरा ह जाए के फरा बाटे अब की आम का साल बताउबे काहे बरे भाऊ, उहे दवाई इनके काम का जात ना खाए के बाद। अरे तो जब दवाई मारे बौर रहन, अब आम होइ गया तो असर अब चला गा है कि हम धरा बा। ए, आजे आए तोर अभियान चार जनी और आए चला, दो चार दिन लखवाही करे, नहीं एको आम मिले नहीं हमार। अभी भी छाऊ खटिया। हाँ, अब खटाइया चार जब उतर। हाँ, चला।